लगाई दिहन तान। अरे हे चौकीदार, अरे बौरा हो, अरे बौरा चौकीदार, बौरा, दीदी भाग गई। हाँ? अरे हे फलाने, सुनत हया हो? अरे फलाने, तोहार मलकिन हेराई गई। ए बहिनी, सुनत हया? जा बहिनी, हँसाए हँसाए मारी पेट पिराई लाग। अरे बुआ, देखत हया, बुढ़ऊ के पैंटवा बुसटवा झारी लिहे है बड़की जिज्जी। अरे बहिनी, बड़ी कॉमेडियन बाटी दादा। राम दे, बड़ी नीक लागती है तीनों सुलाखा बुलाखा बन के। अरे हे सुलाखा! का दीदी बुलाखा? अरे बहिनी, आज केकरे लड़िका भा बा? जमींदार खिया, जमींदार खिया। अरे बहिनी, तब तो सठौरवा मिलबै करे खाए का। और का दीदी? जमींदार खिया कि प्रधान खिया? अरे हाँ हो दीदी, गौवा के प्रधानो के बेटवा भा बाय। अरे कहाँ गया ओ गौवान? अरे ओ प्रधान जी, अरे आवा हो, तोहरे लड़िका भा बाय। आवा, बाँटा लड्डू वड्डू गौवा में। अरे हे बहिनी सुलाखा। हाँ दी लाखा। गौवा के प्रधान जी काव कहत है अपने दुलहिन से? हाँ दीदी बुलाखा, काव कहत है? औरत क्या मिली यारो, दीवाना बना डाला। हाँ, औरत क्या मिली यारो, दीवाना। अरे बौरा हो तहाँ से। आ हम मोटका दुलहिन निखारी लिहन। ए बहिनी बुलाखा, का बा लड़िकवा? चिरौतो औतो नाई ना। अरे ये हमारी मैया रे दादा। अरे ये हमारे बापाई रे दादा, ये गोड़वा टूट गई, हथवा टूट गई रे दादा। अरे मोरे बापाई रे दादा, दहिजरा का पुतवा हम्मै पटक देहिस रे दादा। अब हम अपना गोड़वा नाही चल पाइब रे दादा। हाय रे मोरी मैया, जाओ दादा, ई कैसे गिर परिउ बूढ़ा, इतना चोटाई गयू? हाँ जा बहिनी, का कही दादा, लइके आवत रहा मोटरसाइकिलिया पर बैठाए। अरे वह मेढ़वा कुदाई, जवन रोडवन पर मेढ़वा बान्हा रहत है, वह मेढ़वा कुदाई, हम कूद के गयन उतनी दूर परन, हमार गोड़वा टूट गए, हथवा टूट गए हमार रनिया। कहाँ गई दखिनहा? तनी तेल वेल धई देती मुड़ा उड़ा पहिया, और ना हुआ तो अगिया जलाए रही, सेंक देती। अरे बच्चा, कहाँ कहाँ से की है? पूरा देहिया हमार सथरा होई गए। अखिया अखिया पे एकदम लाग गई चटिया। मुड़वा उड़वा में के खुनवा भल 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 गिराए। अरे दादा। बैठो जीजी। अरे बहिनी बैठी का, बूढ़ा छटपटात हैं, लाओ इनके मालिश वालिश करो, मूव वूव धरे हो, और नाई तो लइके जाओ दवाई करा के लइके आओ, लइके आओ पट्टी वट्टी बनाए के फेंक दियो यहीं। बड़ी छटपटात ही चिल्लात हैं बहिन, हम जान पायन, तब दौरी आयन, हम कहन जाई हमहू देखी आई। जीजी, बहुत नीक भई चोटानी है, बहुत नीक भई, अपने करनी फल पाई है। जानो, आज कम से कम 5 महीना से गई रही नैहरे। अब हम हर एक महीना जात रहन कि अम्मा चली आओ, अम्मा चली आओ, नहीं आवत रही। जानो, तब जब गए रहू ललवा लिए तो ललवा लेके आयो है, फिर काहे नहीं जातू अपने नैहरवा? आयो तब से चिल्ला घना यहाँ फैलाए हो, रुपया पैसा हमार फूकू आवो। ठीक है, सेवा हम करी, और गए रहू तो दूसरे के बनावे खवावे, तब जाओ अपन बनाओ खवाओ वहीं। कतना हम लिए बैठी रही, हमें औरो एक का काम है कि औरो काम है भला? अरे नाही दखिनहा, ऐसा ना कहो जानू, पुरनिया आदमी हुआ, ऐसा नाही कहे के चाही, हमरहू पाँव पुरनिया हुआ जाई। जीजी, अब वह कहुआवो ना, ठीक है, भले भूज ढारी रहा, एक बोझ घास ले आवत रही, ठीक है, बैठी रहत रही सारा दिन, एक तो तिरी नसे नाही तूरी जात रहा, ठीक है, हिंगी में पानी नाही जात रही डाले, कि तो हम बनाई, कि तो बिटिया बनावे खाना। और हम जब अगर नाही बनावे लायक रहत रहे तो बिटिया बनावत रही, लेकिन ये ना सोचे कि अच्छा लाओ तनी कंडिया धई दी चूल्हा महिया। और वहाँ ये गए रही 5-6 महीना से बनावे खवावे, जाने वहाँ से लूट के लेके आई हैं। अब चली हम इन्हें सेवा ही सत्कार करी। अरे मोरा बापाई रे दादा, अरे मोरा मैया रे दादा। बूढ़ा दवाई नहीं डालिस का? डॉक्टर ऐसे बांधिस खींच खाच के पट्टी, इतना पिरात है। अरे हमारे बच्चा, गोड़वा, एक गोड़वा चार पांच खंड टूट है। जानू भाई को जैसे हमें कौनो सक दिया है। अब जवन मेरे पटकेस, जवन मेरे पटकेस मरे रनिया, कि तोसे हम काव कही? जैसे पितर पख लाग है, तैसे हम फोन करेन है कि अम्मा हो चली आओ, जानी चली आओ, और पानी वानी देख बाटे, और कुल करे वरे खाइए नहीं आई। ठीक है, वही भौजाई के सेवा में लाग गई रही, नहीं आई। ओकरे बाद जब वहाँ से जब हम विदा कई दिहन, कुल कुल कई धई दिहन, जौन करे वाले चाहे पूछ पाछ के सबसे, आज बाभनो भन खवन, तब आ जाई लेके गठरी ढोए के वहाँ से, हमरे जीव का कपछई करे, भूजा तो दवा हम मही महिया, इनके पूतरा मल गया, भूजत है, भूज के खाई लेती, खतम हो जाई तब ठीक रहा। ई जंजाल बवाल तो कम से कम नहीं देखे के रहा हमें कि देखी। अरे दखिनहा, ई बूढ़ा कैसे छुटाई गई हो? कैसे बताई दे जीजी, कैसे बताई दी, गई है लूट के लेके आई है। भला भने के ऐसन बोले के चाही जैसन तू बोलती है हो? यह मेर बोले के चाही? अरे छुटाई गई, अपना जान बूझ के कूद परी है का कि गिर परी है जौन मेर को तू तबन ऐसे लटर लटर बोलती है? ना भाई, हमरे सबके घर का है ना, हमरे सबके मर्द है ना, बोले उठाई लेते, सोटा काट के धई देते, महतारी बाप का कुछ बोल देती तो। अम्मा, ए अम्मा, ई कैसे छुटाई गई अम्मा? अरे बच्चा, हमार भतीजवा लइका आवत रहा मोटरसाइकिल से, तो वही पुलियावा के लगा जहाँ स्कूलवा है, वहीं रहा, मेढ़ बान्हा रहा रोडवा महिया, तो वही मेढ़वा कुदाइन, बस हमार बच्चा हम गिर गयन। और जब गिर गयन तो कुछ दूर तक घिर्राई उठेन, हथवा टूट गए, गोड़वा दू तीन जगह टूट गए। कहे के नाई चाही जिज्जी, लेकिन हर महीनवा महिया केहू न केहू जरूर मरत है। जानी वो मरत नाई तो चोटातो बहुत तेज बाटे। जानी वो जगह नीक नाई है जिज्जी, वहाँ शैतानी हरकत रहत। और जवन मेरे पटकेस, जवन मेरे पटकेस मरे रनिया। लियो मछरी, लियो मछरी। अरे मछरी लइ लियो हे बहिनी भैया लोग, मछरी लइ लियो हो। छोट छोट मछरी, सुन्नर सुन्नर मछरी। बुढ़वे खइहें, जवान होइ जइहें, लड़कवे खइहें, पुरनिया होइ जइहें, मेहररुवे खइहें, सुनराई जइहें। लइ लियो मछरी। का भैया, आज हमार मछरी नाई बिकाई का? केउ देखात नाई, कुल कहाँ चली गई दरवाजा पल्ला बंद कई के? ललकियो दखिनहिया नाई देखाई पाती, नाई एक आध किलो उन्हने कुल का थमाई देई। अरे मैया रे! डेराई गई बड़की अम्मा, डेराई गई। भत्थरिया के मारे तो आधा परनवा हमार सुरुक ली है, करे ठावा नहीं करे। अब तो मुड़े मछरी ला दे, मछरी मछरी बेची थे, केउ देखातो नहीं, चक्कर में तो छुई लिया, हमार जियरा भर रोआ रोआ खड़ा हुई गई रे। बड़की अम्मा का बेचत हो? का से कटहर, कटहर बेची थे। ए बड़की अम्मा झूठ बोलत हो, झूठ बोलत हो, कटहर नहीं बेचत बाटी हो, तू मछरी बेचत हो। तू भगवती माई पकड़ लिया है, जब मुँह का तू चला जाओ। जब तुम्हें पता है कि हम मछरी बेची थे तो पूछत काहे हो, जब तू जानत हो तब? हाँ, बड़की अम्मा, हम बेचवाई तो हमें 20 रुपया देबो, 1 किलो मछरी देबो? नहीं बेचवाओ ना, ना हम तुम्हें 20 रुपया दे पाइब, ना 1 किलो मछरी दे पाइब। अब ये छोटका बालमा तनी जम के कमाना, आइल महंगाई कई जमाना, बालमा तनी जम के कमाना, सासु मारई, ससुरा ताना मारई, सासु ताना मारई, ससुरा ताना मारई, नैहर मई नाही ठेकाना, बलमा तनी जम के कमाना, आइल महंगाई कई जमाना, बलमा तनी जम के कमाना। हाँ पतोहू, पतोहू। हाँ अम्मा बताओ कौन काम बाटे? आजा पतोहू, तनी दूनो बेटिया आवत हैं, ठीक है, सरधिया में बुलाए रहन, आवत हैं, लड़का बच्चा आवत है, दमादो आवत है, पता नहीं खाना नीक बनाओ, चाहे घर बनाए लिहो। ठीक है, बनाई लिया, बनाई तो बाटे। अकेलवे दुइ जनी पता नहीं कान कहाँ पैंतड़ा काटती हैं। कहत नहीं चाही, जब से आई रही है फगुई पंचमी, ये 6 महीना से दती बाटी, चार ठू लड़के हैं अपना दूनो जनी। जीव यही कचाई के बनावत बनावत हमार खाना और पानी, चाय चाही, नमकीन चाही, पकौड़ी चाही, समोसा चाही, मटर चाही, फलाना ढिकाना कुल उन्हें बजरियो से मंगा के दियो, दाबो दाब मजाए रहथिन और बनाई बनाई दे, एकदम नौकरानी से बेहतर रही थे, दौड़ते रही थे अगर आई जाथिन तो, और फिर आए आए पहुँची। का करे, बैठे खाए चाही तो ससुरारी में थोड़ी बसुर गजर होई, वहीं तो कई के खाए परी। यहाँ आवत ही अपन मौला हुम लगावत यही। यही के नाते, बुढ़ंचा के नाते से हम कौनो चीज बनाई त नाई है। जब ये आई जाती, दाल भात सब्जी रोटी खाली उसने खवाई थे। अब की कुछ कहनी है तो कह दे, "बच्ची, मेरे बस की बात नाई है।" हाँ।